तो जल्दी जल्दी धरो। अब धरी तो और कौन में धरी? ठीक से धरो ना। अरे ठीक है तो धरित है भाई, गाँज गवा ही कहती कच्चा किहा रही हूँ। तब कलिया से कहत कहत थक गएन, आज धरे। अरे कौनो जरूरी रहा और काम रहा तो कैली, देखा कौनो जरूरी रहा, देखो गाँज। और बच्चा बिलान दास, का हाल है? ठीक है बाबा, बस यह खरही गाँजत रहन। यह खेतवा में गएन नहा। हाँ। कुल सड़वे और बनैलवे नास किहा दियत है बच्चा। नहीं, नहीं, ठीक केहो, लड़कवन का भेज देक चाही, तू बूढ़ पुरनिया आदमी चलत हो, पैर पिराए लागत होई तहार। लड़का बहुत हरामी है, नाहीं सुनत है। अच्छा, अच्छा। पठे रहत है बुढ़ापा, जो भागा रहित है दिन। इकलौता लड़का, सारे हरामी हुए। का करी, दुई कौर भोजन खत्ती परेशान। तब और का हाल चाल? और सब बढ़िया, अपने बताओ। ठीक है, ठीक है। तबियत ठीक रहत है? का तबियत ठीक रहत है, करिहा झुक गवा। हाँ। हाँ। तो कहूँ दर्द दवाई कराई लियो। और खसियो बहुत आवत है, बलगम जमा। अच्छा, अच्छा। हाँ। तब चली बच्चा घरे। जाओ, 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 खाओ पियो, हमहू गाँज लियन है। चल रे, अब वल्ला जाए, बहुत थका लगे, चल, गोड़ हाथ पूरा मीज, चल। चलो, चलो। पता ना कहाँ धस गए हुआँ, परेशान है हम अकेले, कहे ना कि जाओ हुआँ, एका कुल धई दो डेहरी में यहाँ। कहाँ हो गाड़ा जात रहे हो? गाड़ा जा रहे हैं सार, गए ना खेतवा देखे, गाड़ा जाइत है। और उल्टा सीधा ना कहो। का तोहे कहे ना का डेहरी में धरियो, पूरा काहे ना धरियो? मने करिहाव पिरात है, खोखी आवत है सार, दुई खुराक दवाई नाहीं दिया थो लाई के, और ओका हम धई पाई बुढ़ापा जो। ओकर ठेका हम लेहन, करिहाव पिरात है तहार, जब तक पैसा रहा तब तक खूब उड़ायो। तो हम का करे पैदा के? का करे पैदा? वो का हम ना जाने था। लाओ का धरवाओ। हमरे नाई पहुँच लागत है बच्चा, हम ना धरवाए पाई ओका कुल। अब इधर उधर कह जो मेहरारू बैठ के बतवाए का तब अनेकन बात आई तुहरे। अरे ऐसे नाई पहुँचे ना तहार। कौने मेहरारू से बतवा रहे? अबे वही जना मेहरात रहो वही बैठा, तीन मेहरारू बेचम। तुहे हम इतना जाने ना बाड़े कि इतना तू हरामी डरियाबो हमरे पोख मा। जाओ, जाओ, जाओ। भाई पैदा भय रहा, जब चचाहट दी चला जाते हो, छुट्टी हो जात बवाल। जाओ तू जाओ, हम धई लेब, तोहरे सहारा कहूँ है। हरामी तारे। बुढ़ऊ सार खाली खाए, कह दो बस भर भर थरिया। तो किरवा हक गथी हो लागत है। लायन है बई है। बहुत बढ़िया ही। कहाँ रहे बिगाड़ू बाबा? जात रहन यही वरिया घूमे। ये पड़िया लायन है, देखो ठीक ही। ई कहिया लायो? ई अब्बे है तो लाए बांधे ना। देखो यादे, उजका थी अब्बे है, लइके आया ना तो देखो यादे। जाओ चिरौजी, तोहरे आँखी में काना पड़ा रहा, तीने छतिया है बच्चा। तीना? हाँ। तो तीनों से दूधवा ना निकरी बराबर? अरे तब चार चाही, भर भदोल रुपया दे, नसलिया तो ठीक ही। हाँ। मगर छतिया तीन है। तब हम ना आए देखे ना। अरे तब ना देखे रहा तो कोई बुलाए लेके चाही। अब जनता हो लौंडा लफाड़ी हमरे का जानी, देखेन बढ़िया सुंदर ही बा लेके चला आएन हम। कितने के लाए हैं का? एका लाए ना 45,500 का। मरि गए हो, 45,500 का पड़िया ही। तब का? जाओ। बिलाए जाबो तुहूँ नाहीं बचबो। बिलाए का जाओ, इतना बढ़िया पड़िया ही। यह का करत हो? का देखत हो? पड़िया देखत हो, अपन भैंस छुटान जाती हो, का नाहीं बिलगा तो है? अरे अब रस्ता जा रहन, रोक ली चिरौजिया तो ना रुकी 2 मिनट। तो काहे रोक हो इन्हें? का पड़िया लाना देखे खतिया और का? बौरान हो, बौरान हो तू। दादा, यही बैरिया पकड़ रहा है। काहे मार दी रे? मार डारिस। यही सारे बैरिया पकड़ रहा था, वैसे काहे मारे हरामी सारे? ओ सब ना, चलो, ओका पड़िया करो। वहाँ पड़िया करो, पड़िया ठेका लिया है ना? तो का करे रखे रहो? तू कबर खाना पाई थे, वही भैया पड़िया भैंस हमको ना खवाए चलाए भाई, जाओ तो अपन चले, काम। चले, परी ना, ये हमें ना होई तहार, बहुत तहार सुने। अरे बूढ़ पुरानिया रहा दियो। तू। साले हरामी। मोहम्मद मारना तो चलो। हम देखम ना बूढ़ पुरनिया। बहुत परेशान किया है बच्चा। तो मार रहे को तो बड़ा सलवार का है। ना दई दिया तो बहुत नीक है। चलो, चलो तो दई मारे डारत है हरामी साला। कहे लड़का सारे इसकी छपरा चढ़वाए दियो, नाई माना, यही ठंडी में मरा जाइत है। कहो चार आटा दे दी ना भैया, बिछाए लिहन, पूरा रात जाड़क मारे नींद नाई लागत है। कहन कि रजाई भराए दियो, यह फोकना घटला है दे दी इन्हीं ससुर कि का बताई हाल। अब बुढ़ापा जोवा है, नहीं चार मनई बलाए के उनके गोबरू मुँह में थुकवाए दीत बेटी चोदऊ के बस अघाए जाते। यस भूज डारी समय की का बताई हाल। ए दादा। जिंदगी नारू। हमरे गुस्सा लागत जात है बहुत ज्यादा। का भय? का भउआ हमरे सामने कुल गाड़ी ले ले घूमत है, हमें बुलेट देवाओ। देखत हो कौने स्थिति में हमें तू राखे हो, एक ठो तू से हम 10 रोज से रजाई मांगित है, पूरे रात भर नींद नाई लागत है जाड़क मारे। बोलन नाई, झटिया दबाइ देबे। वका हम का करब, पाक है। का पाक है रे? बरवा। वहाँ अकिल बताओ तो। हम मैं चाहे कुल मिला ना। हेतना तू नासी पैदा भयो रहा हमरे कोख मा। के जानी का हम बनाए रहेन जो तुहें पाइ गएन हम। हम मैं चाहे बुलेट बस ना तो हम अब एक हमरे हाथे से एक ठो कतल हो जाई। मने सारे वही दिन तक करिहाऊँ हमरे मार दिहे। अब गुस्सा ना लगवाओ, हम मैं चाही तो चाही बस। गोबरे हम 10 मनई बलाए के, अउ जौन है तोहरे मुँह पर थुकाए दिया। अगर हम मैं तुम्हारे पीटे तो एक बात जाने रहे हो। 10 मनई है तो उन्हों मुँह मूत मार। हाँ। हमें कितना बड़ा तोहार होई गवा, तू सबके मुँह में मूत मरबो। और दादा, का हाल? बहुत बढ़िया बच्चा, बहुत नीक टाइम पर आइ गयो पुतवा हमार। बैठो तो। दास, बढ़िया है? अरे कुल्ला छोड़े यार, हमेशा बिलान दास, बिलान दास का तो रह जाबो। बहुत बदतमीज है बच्चा, एकरे बात की माख ना किहो। उनके छोड़ो, पहले हमार बतिया बताओ ना, हमारे उल्टा सीधा ना सुनो तू। का भे दादा? अब भाई यह है बेटा कि नींद हमरे पूरी रात नाई लागत है। हे देखो, ये से जाड़ा कटी। एक सारे गड़िया में खोस दिया सारा अपना, तो हुआ बेड पर वल्लत होई। हाँ, बेड पर लेत है ना। वाह। मने ऐसे सारे काव जाई रे, तेरा कुहिरा गिरत है, पाला परत है। बहुत वस है, इटली से मंगाए थे ओका। इटली से मंगाए। औ जाने नहीं, वो इतना सिरोजे घर गन पड़िया देख है। अच्छा। लावा रहा। हाँ। हे यहीं करिए माँ देसी बच्चा, हे देख सूजा है। सारे तोरे दर्द वर्द ना आए है रे तनको? तू लड़ाऊ तो ज्यादा बनो ना हमरे मोहरा पाए के। बूढ़ पुरनिया आदमी बा यार, पकड़त है वैसे, तू सार लाते से मार दिहो। हम तोहरे ऐसा उसका कुछ समझी तमझी ना। सार तोहरे प्लास्टिक के किरवा परी है मुँह। ते लाड़ पकड़े के हमरे घरे आई से। देखत हो, देखत हो तहार घरा हुआ। तब का? तोर का हुआ? अबहीं हमरे नाव खेती है, हमार घर हुआ। तो उछिंद हो जाबो तो हमरे ए घर बनवात मा मूड़े क बार हमार झर गवा। झर गवा हुआ। का भवा? और घूरे महके दाना बीन बीन लाए तो हम खवाया नहीं खत्ती। अरे भैया, हम उ दिना सार भुलाए गए, पूछो यहाँ दे दादा से। का हो? अरे बगलिए हमहू रहित है। हाँ, बहुत गरीबी झेलेन है हम। अरे सार, तुम्हें विश्वास ना परी, भैंसिए जोन हग्गत ना ही गोबरा, खवाए रहते सब गोहुआ। हाँ। गोबरा महकी गोहुआ छान के पनिया से सार पिसाए के तुम्हें खवाए नहीं, तब तू बड़ा भयो है। बड़ा भयो है। तब्बे पटीदार तोहार नौवा गोबरे कहना ठीक परी। जान पायो? हाँ, तुहैं का पता है? हाँ। लड़क पिल्ली ही 2 दिन का है। तुहैं तो खाली गाड़ी चाही, ई चाही, ऊ चाही, खेती बेच के हम तुहैं गाड़ी लइ दी। कहाँ पाई रुपया? कहाँ से, का कहा थे दादा? कहा थे बुलेट लइ दियो हमें। बुलेट? हाँ। यार, एक पैसा कमाए ना धमाए, अपने कमाई से लेते हो तो कुछ चार आदमी में ना हुआ। अब का करें, जाए खेत बेच जाने था। तो हमरे घर लाड़ चाटे आयो है। नीके तोहरे समझाई तो सारे मर गए। भाई यहाँ, भाई यहाँ इतना सरियारिंग बनाई है, यहाँ काहे नाम है? अब बजाए जो, जो हाँ, इतना सरियारिंग बनाई है, उनके पूरे खानदान का हम जानी था सरियारिंग बनाई है। ये आए गए हाँ। चरचरान है। तोरे घर तू अड़बंगई मेहरारू नहीं, यहो के मेहरारू ही गाँव में यहाँ। चला जाओ, महाराज जुरता बैठावत है कि दादा आओ, पानी पी लियो, खाना खा लियो। एकर मेहरारू कब्बो तुम्हें पानी दी? कुछ नहीं भैया। हम जानित है। पानी कहा थी, जाओ नल पर पी लियो हो। एका सारे समझाए थे, देखो माने तो मान जाए, नहीं ना माने। सुन हमार बात। का लड़वा सुनी तोर बात रे? सुनी, सुनबे। सुनाओ। जैसे तहार बप्पा हुए। लाड़े बप्पा हुए। सुनबे बतिया गवा, जब यही मर जइहैं सार, 10-20 बीघा खेत है, के पाई? के का कहती सिरजत है सार? तो चला यही लागे लिख दे। मर जाबे करब, अब ठंडिया नाई पार होई भैया। अरे बचब नाई हम। यही लागे हाँ। लिख दे रे, बाप हो मर जाए, ऑटोमेटिक पाए जाबे ताए। जैसे अगर लिख दिया यही लागे तो और सेवा करब हम इनका। साल लाखरा लिख दे बस। रात बिरात यहीं परा रहो भैया। हाँ। अगर रात कुछ मांग लियो तो घर ही में गुर्रई है दोनों परनी है। यही बताओ, रजाई गरमाए रही तो मामा के हम तुम्हें पानी दे यार। वाह। अरे तो रजाई अपने गरमाए जाना तो हमहू का व्यवस्था कर दो, हमहू गरमान लेटा रही। मान करें तो याद है। भाई तोरे चिरौजे पटीदार के पैरा ना दे दिया तो मर जाए, तुम बोले मरत हो, हम ना जान पाई थे। अब जाए दो, अब इन्हें, ये खाली बैठा है बस, अब जौन करम करी था, तहाना जौन कुकरे बिलार ना भाई हुई। तू टाइट परो थोड़े ना। अब हम मोहम्मद मार, अब का टाइट परे ने? काहे ना परे सार? धन दौलत उनके तो ना टाइट परी है। धन दौलत हुआ, धन दौलत, लाड़े धन दौलत। हमें चाही बस। लौड़े मिलाए दे तू। तब तो होसे मिलान द सोच कहा करत थी भाई? ओ लड़पक्कर नहज बतिया करत है। लड़पक्कर तू ना लड़पक्कर हो। हमरे नन्ही क्यों है इसी लकवा? बहुत नीक हो तू। हाँ, तो हम ना भाई, सुन। बैठ भैया, बैठ ही। अपना ना बैठिए तो हमरे घरे आयो, बतवाए ले, तोहरे में कौनो कसर नाहीं पाएन आज तक। अच्छा, अच्छा। पता नहीं कहाँ सार पैदा होइ गवा। अरे अब का बताई, हम भगवान से यह प्रार्थना करी था संझा सुबेरे कि बड़वा पूत ना हुआ है, चाहे निर्वंश रहो। जाओ ना ओकरे घरे, बहुत हरामी है कुल। हम मैं तू गाँव कोई घरे आवे जाए नाहीं रोक पइबो। हम जाब, हमार जहाँ जीव कही, जहाँ हम जाब, एक घंटा पहाड़ घूम टहरी आई। आपन घर ले लो, रखा हो तू। और गड़िया, बुलेटवा? कहे नहीं झटिया दे दे बुलेटवा ना। लिहो बुलेटवा। अरे और बच्चा, का हाल है? बैठो, बैठो, बैठो। अरे बाप रे, कहाँ गए बिलान दास? और बढ़िया बा बाबा? हाँ, ठीक है बच्चा, तोहरे सबका दुआ है। हाँ। और ठीक का है, लड़िका हरामी में नासी लड़िका पैदा होइ गए। सुने ना वो बड़वा बेटी चोदवा संझा सुबेरे मारत है। अच्छा। करिहाव मार देस, नाई चल पाइत है। और पतोहिया तोहार? पतोहिया तो बिल्कुल कुकुरिन ही कुकुरिन। हमार नसीब फाट गवा का जब से हमरे घर में आए। जब बेटउआ वैसे बा तो पतोहिया। हाँ, बहुत हरामिन पतोह पाई गन बच्चा, झंखे नाई वरात है हमरे। और बिगाड़ू दादा, का हाल? बहुत बढ़िया बच्चा, बहुत बढ़िया। कहाँ रहे हो तू? अरे गए ना, थोड़े काम रहा। अच्छा, अच्छा, और कहो हाल चाल? और सब बढ़िया है। वही दिन हमरे घरा तू गयो। हाँ। कौनो बात के माफ ना किहो, गोबरा तुहे बहुत बेसी बात बोल गए रहा। अरे वो चपराहा है सारू। हाँ, बात है। बहुत नासी है। तब? अभागा है। अभागा तो है। जैसे पैदा भवा अपने महतारी खाए लिहिस। वो तो जुरते अस्पताल में मर गए। अस्पताल में मर गई। और हमरे पीछे लपटियान है। करिहाव से मारी तूर डारिस करिहाव सार। अरे ओका सारी देखे लागत है कि जैसे उ तहार ना लड़का, जैसे सार जहुआ हुआ, कुछ महाता ही नहीं तुम्हें हो। कुछ नहीं भैया, के जानी जब वह जपाट होए, कौन पता कोई मोहर लगाए रहा था बच्चा। वह तो। हैं? नैहरवा दौड़ दौड़ जात रही। अहे, अब के जाने भाई ओका तो। इनका पतोहियो तो वैसे बात है, जैसे वो। पतोहिया तो बिल्कुल, पतोहिया के नावे न लियो बच्चा। लड़कवे नहीं काम में आओ तो पतोहिया। हाँ। पतुआ मेहरारू तोहार सरियारी की। अरे हमार मेहरारू छल्ले पटाक। हाँ, जरूरत दादा तोहरे रहे, कितना सेवा की। बहुत, बहुत। मरि गए बेचारू, दांते काटी रोटी रहा हमरे दोनों जन के। वही तो। कुल बात सोच ली थे तब आँखी में आंसू डडिया आवत है बच्चा। चल घरे चल। ए सार, तू हमरे मारे। गोबरा करिहाव तूर दे, हाथ ना लगाए, हथवा तूर में सारे। गिरा के हमरे महारे बैठा है सार। ओहो, के हो न रोके वाले? अरे सार, वो हमार दादा लागत है। दादा लागत है। रोके वाले के हो? चलो, चलो। हम नहीं जाबे। काव चले रे? काव चले? काहे तो तोहरे जब जानत होई सार हरामी एकरे घरे काहे? हरामी तू हौ। हरामी कहबे, हरामी कहबे साले, हरामी कहबे, और मार। हरामी कहबे, हरामी कहबे साले। देखो तोहरे सामने मारत है। हाँ तो तू मारा जाए वाला करम करत हो, मारा जाबो। हाँ दिया। चलो, चलो। ये सारे देखो मनता नहीं करे, अखियाँ पर्दा पड़ा है बेटी चोदे के, हरामी साले। कोई घरे बैठ जाओ तो ऐसे ही ऐसे ढकेले लागत है साला। मेहरात हो बैठ के। का मेहरात? का मेहरात है सार? ये हमार पतोह से का मेहरात साले? चार ठो बात करत है, कह लिए दियो। कह लिए दियो, कौन काम? हरामी साले नहीं कह। अब तू चलो, अब देखो घर तहार कौन करम करी था। तू सार, तू जहाँ मरबो ना कि वो एकदम चील्हे कौवा तुम्हें खइहैं। हाँ। जान लियो। लारस खइहैं, उ देखा जाए। कुत्ता के मौत मरबो तू। बाप महतारी के सताओ तो कुत्ता के मौत मरत है। एक बात जाने रहो तू। मारा वारा ना कर। हाँ। ते हरामिन का बोलत ही रे? हमें मने वो हरामी नहीं, हरामी नहीं साले वो। खतरा सरियारी। हरामी कहबे, अखिया फोड़ दिया सार। हरामी अब साले। चल दियो, तू बहुत होइगा तहार वाली। ई कवन मेरी लड़का हुआ यार कि ई सार सुअर हुआ हो? वो राक्षस का बच्चा हुआ, राक्षस का है। चलो, चलो। का बताई, देखो नहीं मानत। रह दियो, ना मारो, खून हुए तो ही मोहब्बत लागत है। पैदा किहा हन। तो एक काम करो, तू पैदल पहले निकर जाओ ना, ई सार मारी रस्तों में। तो मारी तो बहुत सार। अब देख ना जाए, अब मार के गिराए दिया हम। ला उठाए दो। उठा दे बच्चा। आए ना तो घर ना तो बोल लियो, आयो, मुँह मूत मार तू। चप्पल वाला देखत है। मुँह मूत ना लेबो कबरे तो और अब कहते मारी। हाँ। नंबर है सारे। अच्छा, जीते लायक नहीं हो तू। लो। हाँ, तो छप जाई 9 नंबर वाला जूता है। जाओ, जाओ तुम, जाओ, नहीं मारी। हरामी साले के जानी कहाँ तू हमरे पोख में पैदा हो जाओ, राक्षस के बच्चा, साले हरामी। हरामी है सार, देखत हो? देखते हो नहीं, माई दादा कदर नहीं करत, कौन मेर है? कुछ नहीं कदर करत भाई। हरामी है एक नंबर कहिया। और वो इतना सुतार है कि का बताई तुम्हें। तब देखते हो ना, आइन है, तुरंत पूछत रहन तू का। का करे जो कहूँ ऐसे करी है, कोनो मिस्टेक कई दिन बस सार भी लायक ना था हो जी। तब वह भीख मंगिया यार उहार। तब जाइत है हम। हाँ, ठीक है। लड़िका हरामी बेटी चोद, तोही घरे जाओ, 10 मिनट बैठ जाओ कि दुइ ठो बात कह ली, तो नाई बैठे दी। इतना हरामी है सार। ये बताओ, तोहरे चलते इतना वो हमें मारिस, तोहरे ना बोल जा। मारे वाला तू काम कियो तब मारिस। मारी। तो तू आज मारे वाला काम आप हम मारे डारब। जिंदा तो ना छोड़ब। बाप रे, मर गया, मर, मर, मर गया, हमको मरे बड़ा पाप लागी सारे, तो मरे जा सार। का बताई, दरिया तो लागत है ना, ना अब तुम्हें मार डारी तब। अब तुम्हें जहर दे के तब मारब, अब ये से ना मानब। मरो सार, हम जाइत है। का रे दिल लगनी। का भाई? अरे, हम चार चक्कर बैठान झुराई जा रहा, अब तई अपने हथवा से लगाई दी, देख के हरियर हरियर है। हम तो कहते ले आई गोभी बैठाई दी। ले आओ तू, पता नहीं कैसे तोरे हथवा से झुराई जात है। हम तो बैठान देखो कब मेर होई गए। या मिर्चो लाग गवा, तब देखते हो ना, पूरा फरहू तो लाग। भाटा ले आई कि तो बैठाई दियो। हरदम हरदम खरीदे पड़त है। मुरई ले आई। हाँ। हाँ। कोई है ले आओ, बैठाई दिया। तब? और बाजारे जारे जाए छुट्टी। बच्चा बिलान दास। का भवा? कहा सुना माफ कियो पुतवा हमार, हाथ जोड़ित है तुहरे। तू कौन गलती किया? तो यह तो हो माफ के हाथ जोड़ित है। अब हम जाइत है नदिया मा बूड़ के मर जा बच्चा। ई काहे? अरे बहुत मारिस ई गोबरा हमरे है चचवा दाबे रहा, बच गए तनिक भर, नहीं परान निकल जात। अरे तो मारी नहीं तो मने तू चला जाओ थाने पक्का करे जाबो। नाहीं बच्चा, थाना पवाना में ना जाबे, अब सिपाही अइहैं, तब कुल दुनिया के परपंच होई, हमें मर जाए दो, छुट्टी हो जाए। नाही, मरे तो हम ना देब भाई, हमरे बप्पा कहि गए रहा, तहार दोस्त रहे, हाँ, कि उन्हें कब्बो भी तकलीफ होई, तो उनके साथ ना छोड़ो, हम साथ नाही छोड़ पाइब तहार। तुहें आखिर तकलीफवा का है भाई? अरे तकलीफ बहुत है, ना खाना दिए, ना पानी दिए, दौड़ दौड़ खाली मारत है। बस। भला भाई, तू यही कहती जात हो? अबहीं हमरे नाव 12 बीघा खेती है, और कुल घर दुआर हमार हुए। सुनो, हम बताई। का हुए सारे के? हम बताई थे तुम्हें। इनसे कह दो खाना पानी की चिंता ना लिए, हम देबे। देखो। अरे तब तोहरे घर आई टंटा करी, कौन फायदा निकल? के टंटा करी? मार के उनके हम गुड़िया बनाई दिए यार। ये चक्कर तुम्हरे घर रहाई लागो बस, हम तहार जिंदगी काट दिए, मर जाबो तो तहार काम काज कइ दिए भाई। इतना तक हम क्षमता रखे हन। तब जाब नाई कही हो तोहरे घर। कहूँ ना जाए का तू। कहूँ ना जाए। यही तू इसे खटियो बैठा रहा पहिर ओढ़ के, रंग रंग के चीज तुहें खवइबे। हाँ। तब और का। एक बात के कब्बो मिस्टेक होई, तो बिलन दास के यहाँ कहो कि बिलान दास ना, मिटन दास हुए। हम तो कहेन मर जाए, छुट्टी हो जाए बच्चा। अब फिर वह बात करत हो, यही में नाई ठिकात भाई। चलो, आओ, चलो, तब बताई। चलो, बैठो हर खटिया पा। ई कौन बात हुए भाई कि हमरे रहत में यहाँ आओ, बिगाड़ू दादा जाए जहर खाए लिए? चलो, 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 आओ। वाह रे बच्चा, तोहरे घर हमार पतोह कब्बो उंगरी नाई लगाइस गोड़े में हमरे। अरे तो वो हरामिन रही तब। हाँ, बहुत हरामिन ही। तब? तुहें आशीर्वाद देत है कि तोहरे जोड़ुआ लड़का भगवान दइ दिए। और हमरे गोबरा के दुल्हनिया के मुसरी के बच्चा ना दिए, ओहो के संतिया तोहरे होइ जाए। मारी जीव हमार नरक कइ डारिस, हमार जिंदगी बिल्कुल महरूम कइ डारिस। उन्होंने के ना अकिल है तब का? हाँ। दादा, कोनो तकलीफ तो ना है? ना, तकलीफ ना है, तो गोड़वा में दर्द रहा बच्चा, तो यहाँ दबाओ। का हुंडा गति धरे हो? बगैर डंडवा के ना चल पाई। जा भला भाई, डंडा पंडा पता नहीं का लेके, हम तुम्हें सेव अनार लेके आई थे, खाओ चर्राई चलो तानी के। अच्छा, अच्छा। तब और का? ई पनिया एम्मा हइये ना, कौन में पानी लावत ही रे? पनिया पियन है बे, पतो नाहीं, नाहीं, पतोहिया ना डांटो, बहुत सरियारी मेहरारू ही तोहार बच्चा, होका कौनो बात ना कहो। लाए रही पनिया कि नाहीं? पनिया अब्बे पियन है हम। लाए रहे हैं। वो आज क्या मुँह धैले है ना। अच्छा, तो अच्छा। खांसी आवे लाग रहा, तो पनिया पियन है। औ दवाइया खाए वाला कुछ आराम है? दवाइया खाए नहीं, खुरकवा खुरकवा दे, कमीज के जेब में धरे हन। नहीं, एक कमीज और ले आए रहे हन, धरा है, तो काला कलर के है। अरे बच्चा, हमार बुढ़ापा जो बा, काला देव चाहे पीला देव, हम सब पहिर डारब। ई मैच नाई खात है, हम कहती काला ले आई तो थोड़ा मैच खाई, ठीक नाई परत है। मने ये कुल कहा तू अब, और कोनो कलर तुम्हें नहीं मिलत रहा? रहे देव, आपस में ना परपंच करो भाई, तोहरे दुई परानी लड़ जाबो तो हम कौने दुनिया में जाब? अब तू तब से सारत ही तोहरे बिलगात ना आए है, इसे छाँ होई गवा। ले चल घामे कर खटिया। अब्बे तबियत खराब होइ जाए, वैसे उनके बलगम जाम है। पिरात रहा गड़वा, तुम केन थोड़े दबाए दे तो घमवा बैठा के तनी तेल वेल लाग मसल देती हूँ। चलो, ले चलो। हाँ, तब घमवा कह दो बच्चा, तो और सही है। चलो, उठाओ। उठो। दादा। हाँ। तुहे कहती नेपाल से कुछ चीज मंगायन है, दिल लगना लावत ही। करिहे एक दवैया हुआ है? हाँ, वो है कुल होबे का। लेओ बप्पा, तोहे कत्ती दूध मैया, केसर और शिलाजीत लेके आए हैं। तो ई शिलाजीत कौने काम में आवत है बच्चा? ताकत मिली। सुनो, ताकत हम मिली? बताई, तो जाओ, तू जाओ। पियो, पियो, पियो। यक्का जब पी लेबो, तो देहिया में यहाँ तोहरे ना गर्मी आ जाई, और जब गर्मी आ जाई, तो ताकत आ जाई। यह मतलब। हाँ, तब अब ठंडी महीना है, अब कहूँ भाई बूढ़ पुरानी आदमी हो, ज्यादा तकलीफ हो जाए, तो ले आए हैं, काफी ले आए हैं, 15 दिन पीबो, बस एकदम तो टन टन हो जाए। दादा, का हाल चाल है? तू तो ऐसे नजर के सामने से हट जाओ। सारे छूते हैं, उठ। हटो, नजर के सामने जाओ, तू लम्बे जाओ। का भवा? का तुहैं के बुलावा? दादा मोहाई गयो तू? तब चलो अपने घरे उठो बैठो। अपने घरे, हमार घर ही है हुआ है अब। सारी घर ना हुआ है? हाँ, जाओ तू। कपड़वा देखो, व्यवस्थावा देखो। टाइट है। हाँ, तब ये दे पाए रहे हो, बताओ। चलो, चलो, अब हम दिया, अब दिया। चला जाओ गोबरे, देह में हमरे कुछ दम होई गए। और एक झापड़ मारब, तो बत्तीसों दांत और झर्र दे गिर जाई बाहरे कुल। एक बात जाने रहो। ये बताओ, जिंदगी में तुम्हें कब्बो कुर्ता लाइके दिहिस? अरे कुर्ता वह पहिरे रहा रहे। हाँ। और वह है कहीं छूटन छाटन सारे पहिरे रहे। अब देखो, हाँ। कौन मेर व्यवस्था? 4 साल से वह इनर पहिरे थे हम। तब? हाँ, एक ठो ऊपर के नाई लावा। हरामी साले, मेहरारू हमार संझा सुबेरे गोड़ डपोटत ही। हाँ, करिहाई दर्द हमार मिट गवा। चलो, चलो, मलकिनियो बुला रही। जाओ अपने मलकिनिया के तो अपने गाड़ी में खोस लियो, तेल लगाए का है। हम्मे तोहरे मलकिनिया के काम ना है ना, तोहार काम है। जाओ। अब ये हिये रही है, कहूँ ना जाई है अब। चलो, चलो, अब कौनो कमी ना। देखत हौ, नाई माना। अबे महिला आई जाई सार। हमार लठिया, हमार लठिया दे दो बिलान दास। लठिया ना लियो, देखो, सार लाठी चलाव रहे हो, अपने गोड़े हाथ लाठी काम हमें नाई लागत है। तो ना चलबो? चप्पल देखो, तोहर कोई पहिरा होई? जिंदगी में? लावा है 250 रुपया के। साले माछी नाई भिनके दीत है। कहूँ ना जाए कहो, तार किरिच ऐसे रही। बिल्कुल ना जा बिलान दास, हम ई सुख छोड़ के मरे वह नरक में जाब। नहीं, नहीं, बिल्कुल नहीं जाए। अब कौनो कमी ना हुई। अच्छा, तू अच्छा, गोबरे हमरे आँख के सामने से चला जाओ बस, इतने खैर है। चप्पल अब हमारा। और नहीं तो जुरते मारब भर दे एक झापड़। अब आए है, देखत हो, अब आए फुसलाव। हाँ। जाओ फिर वही नरक करे तहार। ओ पठाई सोई ऊ। हाँ, ऊ पठाई। दुल्हनिया। हाँ। वो बहुत नागिन ही बिल्कुल। आप जान पाए हुई हाँ। कि चला गया, ऐसा ना हो कि धना कहूँ इहार वहार हो जाए। अबहीं बिलान दसवा। हाँ। 4-5 साल गौना लाए होई गए। अबहीं मुँह नाई देख पाएन हम। घर मा में से नाई बाहरे निकरी भाई। हरामी है सार, हाँ। है वक्त। और वही घरा में से दुनिया कानून बनाई। हाँ। वही मा। हाँ। हाँ, और जवन एकरे काने फूंक दी, जौन नहीं करी, कह दे, "दादा के जहर दे दो," दादा के जहर दे दी भाई। कहूँ तुम्हें कुछ नहीं करे का, तू ही आराम से खाओ, पियो, रहो, कब्बो तकलीफ तुम्हें नहीं हुई। अब हम बिल्कुल नहीं जाब। था बाजारी। हम तुम्हें अपने लड़का घर लड़का जानब। हम खेती बाड़ी तुम्हें जीते लिख दियब अपने। हाँ, तब। हाँ, और जवन हमरे खाता में रुपया पैसा है, हम पतोहिया के चीज बरन दे दियब, हाँ। बनवाए के। कोई कही ना पाओ दोनों परानी में से एको जने कि बिगाड़ू काका बेजा कही गे। नहीं, नहीं, वैसे हाँ। लालची ना है, हम तो कही थे कि लड़का वही दे दियो। का करे, हम देबो धन दौलत। अगर ई लड़का के नाम लियो बिलान दास, तो हम खटिया पर से उठ के चला जाब भाई। नहीं। हाँ, हमार बिल्कुल, हमरे बिल्कुल निगाह से उतरी गए लड़का, जान लियो। हम जाने कि मरी गए। ठीक है। हाँ, वो लड़का ना रहा जौन ठीक है। अब वैसे है ये। हाँ। तो हम जाई थे बाजारी से ले आई, का खाबो सब्जी में, जैसे पनीर उनीर ले आई? ले आओ, पनीर ले आओ, तो एक ठो सेब ले आओ बच्चा, एक पौआ। एक पौआ सेब मा का होत है? हम तो कहते 1 किलो सेब ले आई और 2 किलो अनार और चकुंदर ले आई, बूढ़ हो ज्यादा काम करी। खुनवा कुछ बाढ़ी। हाँ। ले आओ। ठीक है। आपन संझा सुबेरे पतोहिया सरियारी के काट के दे दी। दे दिया। खाए लिया, जाओ। हाँ। लो गोड़वा सार दी। ये हथवा में चुरिया उरिया पहिरा कर पतोहिया नाई ठीक लागत है। ऊ नाई मन कहत पहने वहने के। ऊ कहत रहेन ना, हमरे वही कहत रहिन कि जैसे पैसा वैसा के व्यवस्था भई बाटे, तो ना हो तो खेतवा लिख दिए। तब खेतवा तो हमार मना कही है नहीं कहत है। कही है जाए जीव लिख दी, हमरो जीव हल्का जाए। हाँ। खेतवा दिया बहुत जरूरी है। हाँ। नाई के हो चक्के मरमराई जाई। हाँ। औ ई बताओ पतोहिया, हाँ। तोरे गटइयो में कुछ नाई है? नाई है पैसा ऐसे में, ये पैसा ऐसा नाई बा थोड़ा। तो पैसा हमरे खाता में जमा है। चल तैका हम हार बनवाए दी सरियारी 10 लाख के। हाँ। हाँ, और पैसा हमरे जमा है, खटका ना की कोनो चीज के। ना। हाँ। का और पहिरो ओढ़ो चुतारे। कोनो तकलीफ है? तकलीफ नाई है। हाँ। ई कहे ना, हाँ, हाँ। कि जैसे अबहीं नई नबेली पतोहू, हाँ। तो एकरे गटई मा बढ़िया सोना और यह दे, ई देखो चानी के पहिराए हो बिलान दास, ई बात नाई ठीक है। एकसरू आदमी कमाए वाले कहाँ से ले ली, पैसा कौड़ी है ये नाई। चलो पहले तू हमार खेतवा लिखाई लियो। हाँ। पैसवा है कुछ? पैसवा है। और हमरे खतवा मा 9-10 लाख रुपया जमा है। हाँ। और होका हम पतोहिया खती गटई के हार बनवाए दी, नौ लखा। हाँ, बनवाए दे तो बहुत बेचारी देख देख और पहिरी ओढ़ी। हाँ। और जौन है सेवा करत ही बहुत, देखो। संझा सुबेरे दती रहत ही बेचारी, हमें तो दया लागत है एकरे ऊपर। हमेशा जब दौड़ के आई, "लाओ बप्पा, गोड़वा दबाई दी, गोड़वा दबाई दी।" नहीं, नहीं, तो सेवा तो करते हैं तब भाई। अब सेवा करत ही तो होका हमें 4-4-10 लाख दियब जरूरी है। जरूरी है, अब खेत दे दियब, तुहें दे दियब, तोहार लड़का पैदा होई, ऊ ले ली। हाँ। ई का उपाय? वो है चीज, ई का उपाय भाई? तब कहिया चली? हम तो कहना सुबेरवे चलो लिखा लियो। सोमवार है काल। हाँ। नहीं, जिंदगी कौन भरोसा है? हाँ। मर मराई जाई तो हिस्सा रे गोबर अंगना में चला जाई। बेच खाए ली साहब। बेच खाए ली। तब? और बेच खाए ली तब वो तो सुखमा रे, मोका सुखमा देखा नहीं चाहित है। वो ऐसे कुत्ता के मौत मरा है। मरिहै, मरिहै। हाँ, जैसे मैं भूजी सी जियरा हमार, वैसे उ मरे सार। ओकर मेहररुआ खुदे भूजी। हाँ। जैसे खेतवा लिख देबो ना रही कुछ, जैसे खुदे भूजे लागी। भूजे लागी। और कहूँ भाग जात पतोहिया उ ना, तो बहुत ठीक हो जात। यही सार लाठी लंग बजौते यार, वहाँ लाबड़ लाड़ लिखत। सही कहा, हाँ। सही कहा। तब सुबेरवा तब सुबेरवा ई कचहरिया तक चला चलबो? जैसे मने इतना सेवा केहो तू हमार, उ सब फल फल लाए दिहो, वह दे उ काव कहा रहे हो, शिलाजीत का निकाल लाए दे दिहो, करी हम गाँव बम्बई घूम आए, कचहरिया तक न जाए पाई भाई। ज्यादा शिलाजितवे काम किहिस। उ गरम होत है। तब महसूस किया होबो। अरे अब उ अंदर से महसूस करत है रे। पहले का तू है जब तू, अरे, 25-30 साल का यह मतलब उ ख्याल आवत है, हाँ। मगर अब का करी, बुढ़ापा जो आवा है बेटा। हाँ? और पतुआ ही हमार सरियारी हमेशा सेवा पानी करत ही, तो दर्द पीरा नाई रह गया देही मा कौनो। वह चीज है। हाँ। जाइत है हम हो ना, पैसा जाई ले आई, इकट्ठा कैली। हाँ। और सुबह चलो तब। पैसा निकाल लाओ, हाँ। और हम जाइत है, दुई कौर खाना खाई ली। जा रे, खाना दे दे। हाँ, और तू पैसा निकाल, व्यवस्था करो, मोटरसाइकिल लाओ। और सुनाओ, हम देखे ना, वो मटरवे बचा रहा। केम्मा? वही में, वो पनीर बचा रहा सिर्फ। तब? निछान पनीर दिया करो, हम सिर्फ मटर खाबे, नहीं दिया करो भाई। अरे हम खाए लिए मटरवा बेकार होत है। अरे काहे पनीर तो है? हमरे सामने बिलान दास पतुआ का बिल्कुल ना डांटे तू। चलो ठीक। हाँ बस। चलो दे दी खनवा खा। हाँ। पकड़ी? रहा दो, अब का करे पकड़बो, अब उठे एकदम होइगा हमरे। चलो। पतोहिया चाहवा ला रे। लियो बप्पा चहिया। बहुत फिट चाह बनाई है तू। हाँ, तो कुल हाँ। इलायची, इलायची चाहवा। चाय। अरे शिलाजीतवा छोड़ी रहा। हाँ, कुल डाले ओका छोड़ा जरूरी। हाँ। गरम करत है, ठीक होत है वो। जब से आयो है ना दादा, पानी नाहीं छोड़े दीत है, हम प्योर दूधे के चाय बनवाई थे। नहीं, नहीं, चाहवा बहुत फिट है। तब पी लियो, आप चलिए, अब नहीं देर होत है। और रजिस्टर पे यहाँ हम बात कर लेन है। और एक ठो सौकेरे चलो। हाँ। कि रास्ता पैड़म कोई मनई ना भेटाए। नहीं देखी तब कही बिलान दास के सथवा कहाँ बिगड़ुआ जात है। दूसर काम में ना है, लेकिन बैनामा वैनामा में पता नहीं कहाँ जुड़ता है, हल्ला हो जात। हल्ला हो जात है। हाँ। और कहूँ गबरा पहुँच गवा हुआ सार तो दुनिया कचाहिन करी, कचाहिन हमें नीक नहीं लागत रुक जाई तब ना एक दो दिन के लिए। हाँ, तब वो नहीं ठीक तब बनी। मारो, जल्दी मारो। आओ चली। लियो बच्चा, धाई दो। धाई दियो। आओ पकड़ाओ ई। अरे धाई दिए ई। चलो। चलो पप्पा। देखो, आराम से बैठाओ, बेड़ बेड़ में बैठ जाओ, नहीं गिर परबो दोनों। हाँ, अभी लुंगिया तकलीफ देत है। हाँ, बैठ जाओ। पकड़े रहो। आराम से जाओ लइका। अब तू घरे रहियो। हम घरे ही। खेती बाड़ी ना जायु गन्ना खेते, इधर उधर घास भूसा काटे। हाँ, बढ़िया भूखे रही, चली, बैठो जाओ अच्छी। दाल, चावल, दाल अरहरी के चाही, पूड़ी और पनीर के सब्जी, एका बना के फिट ठीक बा, जाओ, जाओ। बैनामा होने के बाद। हरामी साले, भाग मनहूस हमरे घर से। हमार खेतवा तू का करे लिखाए लिहो? खेतवा लिखाए ले तो सेवा पानी नाई किहन। नाई तब कहो रहा कि जिंदगी भर राखब तुहैं। लड़वा राखब, ठेका लिहन सार। तहार ठेका लिहन सार। भाग सारे हमरे घर से, भाग, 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 धर सारे, धर। देख पतोहिया का कहत है। पतोहिया का देखा, संझा सबेरे गोड़ मीटत रहन, खाना बना खवावत रहन, ये करे खत्ती हम ना। तुहैं हार दिहन हम लाई के 10 लाख के। और जौन है एक मारे के हमार सेवा करी पतोहिया। संझा सबेरे गोड़ नहीं दबावत रहन तब देवा, सेवा करत रहन, ठीक है? तुहरे लोग कोढ़िया के मरबो, हत्तत हत्तत किरवा ना परे। हम्मै ज्यादा तो ना कहो कि कौनो कहित रहा। हम्मै ज्यादा ना बताओ, हमरे घर से तू सार भाग जाओ। जब से सार आयो, जब से मनहूस हो तू। तब कहाँ जाई हम? अपन गोबर के लिहा जाब तो वहाँ भगाई दी हम्मै। तू मरे जाओ, धसे जाओ, चाहे मर जाओ सार। लेकिन हमरे यहाँ ना रहा, जाओ हमरे यहाँ। हमरे बनाए के पेलाए ना पाए तुम्हें संझा सुबेरे, ठीक है? हरामी साले। लिए कहा तब तो पेलावत रहे हो। अच्छा भाग सारे, नहीं चप्पल वाले के मार बप्पे सार। जाए थे भागी प्रधान जाओ। क्या? प्रधान हियाँ जाओ, चाहे प्रधानी नहीं जाओ, कुछ हमारे हम प्रधान का लाई थे पहले है। हाँ, जाओ। जा, जा सारे, भाग, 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 भाग सारे, भाग। अरे, एक और हरकी एकदम नागिन ही है ही। अब हाँ। खपड़िया घाई दे बाबा। एकदम नहीं ही। भाग सारे नहीं कर, भाग। अभी तक नीक रहे, नागिन हो गया। जा भागो यहाँ से। भाग सारे, भाग, भाग हरामी नहीं कर। दलिद्दर सारे, पता नहीं कहाँ बैठा रहा थे सारे। जाए दो सारे कहीं। चलो, हमरे मजा मारा जाए। हे बेटा छपरी, तनी भर प्रधान के लगा फोन लगाए देते हो। ई बिगाड़ू चाचा, ई कैसे हाल होई गए? ऐसे फाट फाट हाल ना पूछो बेटा, हाल पूछबो तो बे हम रोवे लागब बैठ के। अभी कल्हियाँ देखेन ना, बिलान दसो धरा तो रंग रंग के पहिरे रहे हो। फोनवा तनी भर उनके जोखन प्रधान के लगा लगाई दियो बस। प्रधान के लगा? हाँ। रुक जाओ। हेलो, हाँ प्रधान। कह दो बिगाड़ू दादा बतवाई हैं। बिगाड़ू दादा बतवाई हैं। ले तो, ले बोलो। कहाँ हो बच्चा प्रधान? अच्छा, तो हमरे घरा चला आओ बेटा। हाँ, ठीक है, जल्दी आओ ना, हम मर जाब, जाब कहूँ ना दिनारा ले लियो, छुट्टी हो जाए बवाल। ठीक है, लियो बच्चा, धै लियो। ई काहे चाचा मरे और एक बात करत हो? आओ, आओ, चली तब बताई, आओ। चलो। का बताई, बिलाइ गन, यही में ना जाने। ए बच्चा गोबरे। अब्बा गोबरे, अब्बा पटक मारो, अब्बा गोबरे करत। बहुत हो गया। लेके आप पूरा का? ई दहिजरा पुतवा का करे चला, कोई चला, बियाह के, बियाह के उतरे हियाँ चाहे का, चली तरह। तै चुप रह, तै चुप रह, हम यहाँ देखे। हम चुप हाँ ना घाम हो। हाँ, चुप रह, तै ना बोल। गोबरे, अपने मेहरारू चुप करवा लियो, बहुत होन जा। चुप करवा ली? अभी बताओ, जब तू हमें मिटाए दो तो अब लाड़ पकड़े का है यार? सुन, हम प्रधान का बलवायन है। हाँ। और प्रधान आवत है, और चल के बैनामा बिलान दास का वापस करे पड़ी। लड़वा वापस करी हो। प्रधान आई गए, चाचा। का भाई, का भाई, का भाई, कमवा बताओ। कमवा ये लाने बलायन है बच्चा तू है। हाँ। कि हमार लड़का होई गोबरा जानते हो। हाँ, ई तो तोहार लड़का हुआ। हम्मे दोनों परनिया सतावत रहे। हाँ। हम चला गए बिलान दास खिया। हाँ। और बिलान दास हमें फुसलाई के, उ जौन दिल्लगनी ही गोरार की, हाँ, हाँ। वो दोनों मिला फुसलाई के खेतवा हमार लिखाए ली। हे प्रधान। हमरे खतवा में 10 लाख रुपया जमा रहा। हाँ। वो हार सार बनवाए ली सूद। हम इन्हें गएन बुलाए ना तो कहा थे, हम हियाँ शिलाजीत पीत है, लड़वा लहसुन पीत, हम ना जा। काम करो, पहले ओका बिलान दास बुलाओ तो बताई। फोनवा लगाओ रे। रुक जाओ, लगाई। कह दे आओ यहीं, हाँ, प्रधान आए। परानी बुलाओ तो। हाँ, दिल्लगनी कह दो लेके आई। हेलो, हाँ बिलान दास, अपना चला आओ, दिल्लगनी लेके आओ तो प्रधान आए है, बुलावत है। हाँ। आओ सार, तोहरे मुँह मोती थप्पा है। ना, गारी गलौजा ना दियो, प्रधान खड़ा हो यार, तू बोलन ना हो। नाहीं, गारी गलौज दी लड़का हमार, इतना बेजा काम किए नहीं मेरे साथे। मने ये बताओ, प्रधान ही है, उनके कुछ इज्जत हम का कराए नहीं है? हाँ, तब ठीक है। उन्हों कुछ सोचा करो। कुर्सिया ले आई प्रधान खाती। का भाई हो, का करे? क्या एका गोरार की कम पहले तो लड़ाई करो साले। पहले ये का होता? पहले तो लड़ाई करबो। अब तो सार के प्रधान बैठे हो। रुक जाओ, प्रधान बैठो। सुनो, ए प्रधान, ए, दादा बैठे दो यार। दादा बैठे भुइयाँ मा। मने ये बताओ, उनके कोई बूढ़ बुजुर्ग आदमी यार। ए, यहाँ रहो। बैठा जो, बैठो। हाँ, चुप रहो, का बात है, बताओ पहले। बात है, यही के कुछ परेशानी है। लोग जाते का बताओ थे, इन्हें बताओ दे। बात ही है हाँ। कि हम आपन लड़िका और पूत पतोह दोनों परेशान किहा रहे। हाँ। हम चला गए इनके घरे। हाँ। ये पटीदार हुआ। हाँ। लड़िका लागे। अब ये दोनों परानी हमार सेवा केन कस के। हाँ। तो हम सोचा कि खेत बारी नहीं दोनों जन का दे दी। हाँ। इन्हें 12 बीघा खेत लिखे आए और इन्हें 10 लाख के हार बनवाए दिहन कटई के कि दोनों परानी सेवा करत हैं, गोड़ हाथ दबावत रहे, संझा सकार। और कुल करिहाई दवाई ववाई लाइके दे दिहन, खायन पियन, आराम पायन। हाँ। अब जब खेत बैनामा कै आयन, तब देखो कौन पोजीशन है हमार। तो तू एकरे लगा रहे हो तो कौन तकलीफ रहा तुम्हें? सुनो, हम बताई। हाँ, बताओ। ये ही अपने लड़का के हाथे मारा पीटा गए, बयार पकड़े रहा, वही मार दीस। एक दिन चेचा दबाए रहा, हाँ। कहूँ शरण नाहीं पाए, हमरे घरे आए। हमार मेहरारू इनका दिन रात सेवा पानी किहिस। तब का? संझा किरिच नाहीं टूटल रहा भाई। सही बात है। या किरिचिया देखन ना है, लौड़े मिला है पूरा। सही है। सुन लो, शिलाजीत मंगाए खवाएन इन्हें, सोचो। शिलाजीत खवाएन, हाँ। हम झूठ नहीं बोला। हाँ। हमें भगवान क्या जाए के ये नहीं रहे है। हाँ। मगर जब 12 बीघा हम तुम्हें दे दिहन और 10 लाख इन्हें दे दिहन, तब मने हमें घर से मार के भगा दिहन, उचित बनत है? काहे ना भगाए दिहन? जब जांगर होई गए, तब हम नाई रही, तब का छेड़ा ही है। छेड़त कैसे रहा भाई, तक नाई छेड़त? कोढ़ियाए जाबो, बिलान दास, कोढ़ियाए जाबो। खड़ी पूछ। हाँ, कोढ़ियाए जाबो। वो छेड़त रहे हैं। तब का छेड़त तो रहे, तब तो जान तो है छेड़े बरे। अरे भाई, वो है दवैया। दवैया। अरे दवैया हमार कुछ नाई काम करत है, हम मरा जाइत है दादा। हम पर पे चलने लगनी। ए, बताओ, ऐसी जमीनियन के रिटर्न करो, जोन हार वाले के पैसा रिटर्न करो तो बताई। गाड़ी ताब है प्रधान की जमीनिया वापस हो जाई। जमीनिया वापस है? हाँ, तू मुख्यमंत्री बुलाए लाओ। नहीं, वापस हो जमीनिया? हाँ, कैसे करवाई लेबो? बैनामा करवाएन कोनो ऐसे। बैनामा हो गया, खेल ना है। बैनामा तो कह दिया ना हम। तब का हो? मगर कौनो जतन करो। मरो चले दिल्लगनी घरे, देखी तो हमारे ऐसे ना जमीनिया लेके जाए बे, हम कनियम खो दिए बे पहले। प्रधान, तुम्हें पता है कुछ? हाँ। ना होई, जमीनिया ओकरे ना होई, अब कुछ ना कह पाई। चूतिया साले। बैनामा कैले हो तब कह देबो आप। ये पहले नहीं सोच पाए रहा तू। गयो रहा पहले का सोची। अरे वो तो कह रही तो तोहार सगई पूत रहा। सगई पूत रहा, जेरा भूजे रहा का? जेरा केतना भूजे रहा, वही दे दिया तो 10 लखवा। तब जाई के तो हम नदी नारा ले ली। हाँ, तो हम रखब ना है प्रधान, अब जौन करम करिन हमरे साथ। ये में ना करो, रख लियो। नहीं, अरे बाप हो सारे। हमरे बाप होते तो ओका जाके लिख देते। अरे तो का भा यार, बाप हो, गलती करिन है यार, तो माफ ना की। ये दोनों परानी बिल्कुल सांसत के हरे हैं हमार। हाँ। तब जियरा जरे कुल होत है। तो भवा तो। तब गयन का करी? अब जौन कहा जौन करी, अगर ना गुजर बसर हुए तो हम जाई कहूँ कुआँ ताल ले ली, छुट्टी हो जाए बवाल। नहीं हो चाचा, ऐसा ना करो। तो एक वोट हमार हो जाए कम, एक काम करो तो चलो हमरे खिया रहो। हाँ। भाई भैंस गोरू अपन देखा करो, खाना पानी मिला करी, ठीक है? जितना दम लागी हमरे, हाँ। हम उतना काम करब। हाँ, चलो हमरे खिया रहो। देखियो गांव के प्रधान ऐसे चाहिए। ठीक है? ले जाओ। प्रधान हो तो ये। वो तो वापस होई नहीं, चाहे जौन करो। हाँ। हाँ, तोर मतिया मारी रहे हो मेहरारू देख के, गोरार मेहरारू पा। वो दिल्लगनी हो, ऐसे ना देखो। मैं मेहरारू ना देखे ना भाई। जाओ, जाओ, जाओ। मजा मारो।